बड़की अम्मा, ए बड़की अम्मा! देखत हो मर्दवा सामी, बोलते ही नाहीं ही, जैसे जान पड़ता हम कुछ कौनो चीज खाए आए बाटी। अरे भइया, हम खाए वाए नाहीं आए बाटी, तोहरे लोग जानत होबो कि हम खइही आए बाटी, लेकिन हम खाए नाहीं आए हई। बड़के बप्पा कल्हिया गए रहिन फूलगेनवा किहाँ, हमार बातचीत करे कत्ती बियाह के, तो काव भय वकर कुछ रिपोर्ट हमें नाहीं मिला है, उहे हम पूछे आए बाटी कि हमार लागत है बियाहवा ऐसो होई जाई। केउ है नाई का घरा? एक दाईं और गोहराई, बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। का करी भइया बाबू, रहाइस नाई है। जब से सुनेन है कि बड़के बप्पा गए रहिन फुलगेनवा किहाँ बियाह हमार बात करे, तब से हम परेशाने है कि बड़के बप्पा आवे पूछी, बड़के बप्पा आवे पूछी, लेकिन वे कान कहाँ है, मिलते नाई है। अब बड़की अम्मा गोहरावत गोहरावत परेशान होइ गएन, कहाँ रहि गई, आवत नाई ही। अरे कलुआ, तै कहाँ रे? सुखे काका, पहिले तू कहाँ जात हो, ई हमें बताओ। अरे कल्लू, हम तो आए रहेन भौजी किहाँ, हम कहेन चली चाय पकौड़ी वहीं काटब। बस तोहरे खइही ले धन बाय, और तो कुछ है नहीं। तोहरे घरा काहे नहीं मिलत है का? बड़की अम्मा के यहाँ चल दियत हो तू। हो देखो सरऊ के, हमहीं का अकिल बतावत हैं। सूप हंसे तो हंसे चलनी, काव हंसे जेकरे 72 छेद हुए। तू घरा पावत हो सरऊ खाना, तू नहीं भाग के आवत हो खाए पिए कत्ती। अच्छा छोड़ो सुखे काका, कुल बात छोड़ो, बड़की अम्मा हई कहाँ? काहे, भौजी घर में नाई ही का? यतना देर से गटई फार फार चिल्लाइत बाटी, हमार गटई बैठ गए, और बड़की अम्मा कान कहाँ ही? का हो रे, हाँ? का चिल्लात है? गटई फारत हो, बड़की अम्मा, बड़की अम्मा, काम करत रहन। जनते हो, खाना दाना बनावत टाइम लागत है, बर्तन माजब, कुल काम करत करत हालत खराब होइ जात बा। अरे त बड़की अम्मा, हम तो कहत रहन फुलगेनवा से हमार बियाहवा कराई दियो, तो आई तो तोहरे ही घरा रही, तो तुहें काम धाम नाई करे के परी। बियाहवा कराई दियो, बियाहवा कराई दियो। ओकर माई तो मान गई, कलिया तोहरे बप्पा के भेजे रहन, गए रहन ओकरे यहाँ बातचीत करे। ओकर माई तो मानी गई ही, ओकर दादे नहीं मानत हैं। ऊ काहे भौजी, ओकर दादा काहे नहीं मानत हैं तब? अरे सुखे भइया, काव कही अब, यतने चिरौरी से तो एकर बड़के बप्पा गइन बातचीत करे, और वह दुआरे गइन तो दुनिया भर के बेइज्जत कइ के हटाए दिहिस। कहत है, लड़कवा कुछ कमात धमात नाई है, दिन भर फालतू एस घूमत बाय, और कौनो काम नाई है, अपने घरे रुकत नाई, हरदम तोहरे ही यहाँ रहत बाय, कौनो काम करत नाई, काम धाम करत नाई, तो जब हमरे बिटियवा के लइके जाई तो काव खियाई पियाई, जब कमात धमात है ये नाई है। तो यही के नाते उ कहत है फुलगेनवा के दादा कि नाई, हम अबहीं उनका बियाह वसे नाई कराई, और पहिले कुछ कमाए धमाए लागे, कुछ होइ जाए, कौनो नौकरी चाकरी मिल जाए, तब बियाह करबे। देख्यो कल्लू, यही के नाते तुहसे कहत रहेन कि स्कूले चला जाओ, पढ़ लियो। अंगूठा टियक तो हयो तू, तो बियाह कैसे हुए तोहार? ना एक्को पैसा कमात हो, ना धमात हो, खाली बड़के बप्पा के पीछे और बड़की अम्मा से 10 रुपया मांग लिहो, और कोनो तोहार उ हइये नाई पाए, एक्को पैसा कमात धमात हइये नाई हो। मान लियो फुलगेनवा के माई पसंद कइ लिहिस तुहैं, फुलगेनवा पसंद करत ही, ओकर दादा नाई पसंद करत है, तो कैसे तोहार बियाह होई? देखो सुखे काका, तू ज्ञान तो बांटो ना, जैसे तू बीए एमए कइ के पास बाट्यो नाई, तो तोहार नाई बियाह भय, तो ऐसे हमरो होइ जाई। हम पढ़े लिखे नाई तो का भय, पैसा नाई कमाए पाई? पैसा तो हम पूरे गौंवा वालन से कमाए लेब, हमें बाहरे जाए के कोनो जरूरते नाई परी। का हुअत बा हो? हाँ, का हुअत बाई? कौन मजमा लाग बाय? अरे बनवारी भइया, तू आई गया हो? कहाँ गए रहो मर्दवा सामी? हम बहुत देर से इंतजार करत रहेन तोहार। हम कहेन आई जाए, मिल ली तब जाई। ससुर नहीं कहे, ई काहे नहीं कहते हो कि हमरे भूख लाग रहा, कुछ खाए पिए आए बाटी? अब बनवारी भइया, जवन तू सोचो तौने ठीक बाय। खाए ही तो अइले रहेन हम, कहेन चली वहीं चाय पकौड़ी मिली खाए के, तो खाई लेबे। हाँ सरऊ, ई दरबार नाई खुला है, ढाबा खुला है ना, आओ खाए के चला जाओ। देख ले, एक बात सुन ले झिनकू बप्पा, तू दुनिया कुछ कहो लेकिन सुखे भइया कुछ ना कहो, जान लियो, नहीं हमसे बुरा केउ कोई नहीं। हाँ, हाँ, तोहार तो चमचा हुअबे करे उ। तोहार चमचा हुए ना, सारा बात आइके बतावत है ना, यही नाते ओका कुछ ना कहो। साला सारा सपना सजावल हमार बेकार होई। फुलगेनवा के दादा मिनहा कई दिन कहत हैं बियाह नाई करब। लागत है अब कुछ हमही के जुगाड़ लगावे के परी। चलित हई फुलगेनवा गोहराइत हई, अब मिलब ओसे तब कुछ प्लानिंग करित बाटी। अब बड़के अम्मा बड़के बप्पा के सहारा हम छोड़ देई। और होई नाई हमार लागत है बियाह, अब हमही कुछ जुगाड़ लगावे के परी। ए कलुआ हे, कहाँ जात है रे, कहाँ जात है? हे, कहाँ जात है? नाई बड़की अम्मा, अब हम्मै रोको ना, अब हम जाइत बाटी। देखो कलुआ कानी कहाँ चला गए। चल के देखो, नाई कोनो अनहोनी कई जाई तब बहुत गड़बड़ होइ जाई, जान लियो। हाँ। यही लालक दुकनिया के लगा तो गोहराए रहन, आज उनका दुकनियो बंद रहा, फुलगेनवा अबहीं आए नाई। आई गई फुलगेना तू, आई गई। साला हमार जिंदगी खराब बे लागत है, फुलगेना हमरे नसीब में नाई है। अइसन है कल्लू ना, तू परेशान ना हो, जानेउ? बियाहवा तो हम तुहीं से करब, जब अम्मा हमार राजी होई गई ही, तो बियाहवा हम तुहीं से करबे। दादा कहइ दियो, अब हम तुहें जुगाड़ बताई बाटी, ऐसे ऐसे काम करो, अब बियाहवा हमार तोहार होई जाई, जानेउ? भैया बाबू, ई कवन जुगाड़ बताई हम्मे कि हमरन के बियाहवा होई जाई? कवन जुगाड़ है फुलगेना? ध्यान से सुनो कल्लू, तू एक काम करो, कौनो धंधा पकड़ लियो, और गाँव में चाहे सब्जी बुओ और बेचो, और चाहे कौनो दुकान उकान खोल लियो, और जब पैसा तू कमाए लगबो, तब हम अपने बप्पा से कहि देबे, कहि देबे कि अब देखो कल्लू कमाए लागिन है, अब हमार बियाहवा इनके संगरी कराई दियो। तब ये में हमें धंधा करे कौन काम बा और दुकान खोले कौन काम बा, जब हमें वैसे पैसा मिल जात है? वैसे पैसा कैसे तुहें मिल जाई? एक सीक्रेट तुहें बताइत है फुलगेना आज। गाँव में केहू ऐसा नाई है जेकर हम कौनो सबूत नाई रखे बाटी, सबके कुछ ना कुछ रखे बाटी। एकरे नाते सब हम्मे लाए लाए पैसा दीहैं, जानियो? तो काम करे कौन काम बा? इहे तोहार कल्लू, इहे तोहार आदतिया नाई नीक लागला। आज तू पूरे गाँव भर के आदमी के सबूत रखे हो, बिहान कैसे जौन हमरे मिलित जुलित बाटी, ऐसे केहू सबूत धरे रही, तो का होई? केहू ब्लैकमेल नाई करे के चाही, मेहनत से पैसा कमाए के चाही, मेहनत से कमाओ, अब ओकरे बाद में हमरे के शादी होइ जाई, लड़के बच्चे होइहैं तो उन्हों के पढ़ावा लिखावा जाई, जानियो कि नाई? एकर मतलब हमें कुछ ना कुछ करे के परी। ऐसन है, एक काम करो फुलगेन्ना, तू बैग वैग उठाओ और आओ, चलो भाग के शादी कर लिया जाए। हाँ, भाग के शादी कर लियो, कहाँ लेके जाबो? पैसा कौड़ी एको रुपया कमाते धमाते नाई बाट्यो, तो कहाँ लेके जाबो? बड़की अम्मा के यहाँ आइबो, बस आई गई हैं, बस कूट काट दी हैं हमरेन के। लेकिन फुलगेन्ना, तुमसे हमार बियाहवा नाई होई तो हम जान लो रही नाई पाइब, जिंदा नाई रहब, हम मर जाब, जान लियो। नाही कल्लू, ऐसन कोनो काम ना करो। हर एक तमन्ना जीवन की मैं प्यार तेरा ही पाऊं, शादी तुझी से हो मेरी, चाहे शादी के दिन मर जाऊं, शादी तुझी से हो मेरी, चाहे शादी के दिन मर जाऊं। एक तमन्ना जीवन की मैं प्यार तेरा ही पाऊं, शादी तुझी से हो मेरी, चाहे शादी के दिन मर जाऊं, शादी तुझी से हो मेरी, चाहे शादी के दिन मर जाऊं। ऐसन है कल्लू ना, जिंदगी में अपने जहर ना घोरो, जानो? बियाहवा होई तो परेशान ना हो। अरे जिंदगी में जहर अपने घोरा जिन कल्लू, हमर तोहर बियाह होई रोवा जिन कल्लू। मिल गए, मिल गए कलुआ, यह बात अब। अरे कल्लू, तू इतना कस के दौड़ दौड़ के आयो है, हम तो कही दादा कौनो अनहोनी न कइ लियो। एकरे नाते हम दौरी दौरी आए न, तोहरे बड़के बप्पा का सुखे भैया सब जने दौड़त दौड़त आइन है कि कौनो अनहोनी न कइ लियो दादा। बड़की अम्मा, अब हम्मै रोकौ ना, रोकौ ना, अब हम घर दुआर छोड़ के, अब हमार फुलगेन्ना से बियाह नाई भा तो हम जहर खाए के मर जाब, जान लियो। ससुर नहीं कहे, जहर खाए के मर जइहैं। अरे बियाहवा हम कराए, काहे परेशान हो? एक दिन मना कइ दीन तो का तुरंते तू हार मान गयो? हाय रे मोरे मैया, हाय रे मोरे दादा, ई तो बड़की जिज्जी दौरी दौरी आवत रही तो हम कहन कहाँ जात ही बड़की जिज्जी, अब ई बात रहा दादा, हम तो जनते नाई रहन। अरे हमार कल्लू बच्चा, ऐसन कौनो काम ना करियो। फुलगेना से तोहार बियाहवा करावे कत्ती चाहे जवन करे के परी हम कराए देब, लेकिन बियाहवा, ऐसन बच्चा कौनो काम ना करियो दादा, नाई तो कहाँ तोहरे जैसन हमें लड़िका मिली। बड़की अम्मा, तू ही बताओ, कल्लू के हम समझाइत बाटी कि दुई चार पैसा के काम कइ लियो कोनो, हैं? दुकान दौरी खोल लियो, चाहे सब्जी उब्जी कोनो दुकान खोल लियो, दुइ चार पैसा कमाए लगबो, त हमहू अपने पप्पा से कहब, कह देब हमार बियाहवा कराई दियो। अबहीं हम कैसे बोल दी? अब तुरंते हमरे सामने कहत है, यक्को रुपया कमाते धमात नाई बाटे। अउ उन्हीं तोहार बियाह कराई दी, काव तुहें खियइहें पियइहें? तो यही के नाते हम काव कही बड़की अम्मा, बताओ, तुहीं बताओ। हाँ कल्लू, ई बात तो सही फुलगेनवा कहत बा। तू कौनो बिजनेस कइ लियो और दुइ चार पैसा कमाए लेबो, तब तो तोहरे ही लिए बढ़िया रही ना। तब हमरहुन सब जने मिल के चलबे, ओकरे बाद में फुलगेना बप्पा से कहबे, कह दे बियाहवा कराओ अब। कहो भैया बाबू लोग, कौनो धंधा कैली का? तोहरे लोग के काव राय बाय? आपन आपन राय कमेंट में बताओ। अब जौन चीज के धंधा कहे करबो, उहे कइ लेबे। तू अगर कौनो दुकान दौरी कइ लेबो, धंधा कइ लेबो कल्लू ना, तो सब हमरे चलबे, बियाह तोहार कराई छोड़ब। अब फुलगेना हो, तू जाओ घरे, हाँ, अब कल्लू का कौनो लायक बनाई देब, तबे तोहार बियाह हम कराइब। एक बात सुन लियो कल्लू, तू परेशान तनिको ना हो, जानियो, हम तुमसे ऐसे रोज आवा करब, मिला करबे, तू परेशान ना हो। बियाहवा तो हमरे तोहार होबे करी, लेकिन हमरे मिला जाई रोज, ठीक बा? वही पूरब वाले खेत के लगे मिला जाई, ठीक बा? अब हम जाइत बाटी। ठीक बा फुलगेना, जाओ, लेकिन बिहान टाइम से चली आवे मिले। हाँ, हाँ बाबू सोना हमार, हम चली आई मिले, तू परेशान ना हो। अच्छा बड़की अम्मा, हम जाइत बाटी, कल्लू तनी समझाई दिहो। ऐसन है कल्लू बेटा ना, तू परेशान ना हो, तोहार बियाह तो हम फुलगेने से कराई, और नाई कराए तो हमार नाव मोटका देवी नाई। भैया बाबू, कैसो कैसो तो फुलगेनवा के माई मनहक भय। फुलगेनवा के केतना चक्कर काट काट के हम मनहक करेन। हो देखो, अब ओकर दादा आइ गइन, रोड़ा पड़ गइन बिचवा में। साला हमार किस्मतिये खराब बा लागत है। दुनिया के शादी होइ जाई लेकिन हमरे शादी नाई होइ पाई। तो भैया बाबू, आज कमेंट कादिर शेख जी ने किया है, कल्लू भैया तुम शादी कर लो भगा के फुलगेना से। नाई मनिहे भैया तो हम भगाई कइ लेब, डराए के हमें कौनो बात नाई, हम डराब तनिको नाई। कादिर शेख भैया कमेंट करे हैं, बहुत बहुत धन्यवाद भैया कादिर शेख जी, आप ऐसे वीडियो हमार देखत रहो, प्यार दुलार आशीर्वाद बनाए रहो, बहुत बहुत धन्यवाद आपके। इस्लाम भैया मुंबई से कमेंट किए हैं, वेरी नाइस, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके, आपका प्यार दुलार आशीर्वाद ऐसे हमरे ऊपर बना रहे, बहुत बहुत धन्यवाद आपके। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, वेरी वेरी नाइस वीडियो, जल्दी करो कल्लू भैया शादी। करेंगे बहन जी, जल्दी शादी करेंगे, चाहे उनके दादा माने और चाहे ना माने, नाई मनिहे तो भगाए के ले आई, लेकिन शादी तो करब हम फुलगेन्ने से। बहुत बहुत धन्यवाद आपके कमेंट करे कत्ती, और हमरे चैनल पे ऐसे प्यार दुलार आशीर्वाद आप लोग बनाए के रखो, बहुत बहुत धन्यवाद। निशा गुप्ता जी ने कमेंट किया है, वाह, सो नाइस गाना। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका भी। आकांक्षा सिंह ने कमेंट किया है, वेरी नाइस, बहुत अच्छा आप लोग का वीडियो लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका भी, आप हमारे चैनल को ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बना के रखिए। बहुत बहुत धन्यवाद आपका, हृदय की गहराइयों से धन्यवाद है आपका। पुष्पा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है, आप लोगों की ड्रेस बहुत अच्छी लगती है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। रेखा देवी जी ने कमेंट किया है, वेरी नाइस, बहुत बहुत धन्यवाद आपका बहन जी। मनीष कुमार जी ने कमेंट किया है, कल्लू भैया वीडियो बहुत अच्छा था, अच्छे वीडियो, बहुत बढ़िया लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया। सोनी कुमारी जी कमेंट की हैं, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। तन्नू चौहान जी ने कमेंट किया है, वेरी नाइस, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका भी।